कहाँ इतना पहिर ओढ़ के जात है रे? अरे चाचा, झिंगना का जन्मदिन, ओकरे जन्मदिन में जात है। का रे, हमहू तो बुलाए बा, रुक तनी कपड़ा पहिर लेई, हमहू चलत है। नाहीं चाचा, हमें लेट है, तू पहिर के आवा, हम चलत है। ठीक हो, चल, हम पहिर के आवत है। कहाँ जात है भैया? अबे झिंगना के जन्मदिन है, वहीं जात ही, बहुत लंबी चौड़ी पार्टी करे हो। बस 2 मिनट रुका, हमहू चलत हई। अबे हम चलत हई, चाचा आवत हैं, चाचा के संगत आओ। जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो झिंगन भाई। धन्यवाद भैया, धन्यवाद। कैसन, कुछ बनवावत ना आया खाए पिए बदे का? नहीं भैया, हमार नौकर गए हैं साग सब्जी आने बाजारे। अच्छा, अच्छा। हे भैया, हमार बर्तनवा धोए वाली आज ना आए बा, काहे बर्तनवा हमार धो देते हैं? बर्तनवा धो देई? हाँ भैया, धो दे। झिंगन, जन्मदिन बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद, धन्यवाद चाचा। खुश रहा। बैठा, बैठा, बैठा। तू जुगनू भाई बैठा। सोनू भाई, बर्तनवा बाद में धो लिया, तनी मीठा पानी लावा तो। ले पनिया पी ले जा। का रे झिंगन, सोनू तोर बहुत पक्का दोस्त रहन, कैसन ये सब पानी पियावत हन? चाचा, नौकरवा हमार चला गया सब्जी आने, तो हम कहे पनिया तोही पिया, संझवा तक 200-400 दे दे। बहुत सही करे, हमेशा गरीब सारन के उनके औकात में रखे के चाही।